बाबू, हम जात हई। जात है? हाँ। कैसे जाबे? स्टेशनवा तक पैदल जाब, ओकरे बाद जाब रेलगाड़ी से। अरे, अपने माई कह देता, गुझिया उझिया बनाइ के दे दे, तो रस्ता में खा लेता। बनाए है कुल। चल अच्छा, काली माई के लगे गोड़ धइले। हे बैग हमें दे भैया। रेलगाड़ी में आराम से जाया, केहू के दिहल कुछ खाया मत, झगड़ा उगड़ा मत करे। जौन तोहार माई गुझिया उझिया देब, उहे खात निकल जाया। ठीक बाबू। चप्पल ही निकाल दे, काली माई गोड़ धइले। दोहाई काली माई, हमरे भैया के कायदे से काम धाम देवाइ दू, अपन कमइहें खइहें, सुखी रहिहें। कहाँ जात है चाचा? ये हमार ननका जात रहा, कमाए जात है, स्टेशन छोड़े। कैसन, पैदल जावा का? हाँ, और का करब? तब रुका, हम नई गाड़ी खरीदे, छोड़ देती ना। जा लेके आ भैया। चाचा, स्टेशन आई है। चाचा, तू भैया के रेलगड़िया पकड़ाए के आवा, ये बहुत चोर है ना, अपन गड़िया देखल करी। गड़िया के चिंता मत करा, चला पहले अपने भैया के हम छोड़े आई। ए भैया, तनकी ये हमार गड़िया देखल करा, भैया के हम रेलिया में बैठाए के आवत है। कहाँ बा गड़िया भैया? अरे चाचा, हमार गड़िया का भइल हो? का रे सारे, कितना बड़ा चोर है, पलकिया झपटो देरी ना भय, तोर गड़िया चोराइ ले गए।